कस यार बड़का भैया? हाँ। हियाँ का करता है? अरे यार, देखत नहीं है, धान रेड़े पे आ गया है, लील गा, छुट्टा साँड़ सारे कुल खना डावत है, खाई डावत है, जाना? कहाँ खेतवा है बड़का भैया तोहार? अरे यार, तू हमार खेतवा नहीं देखे यार? नहीं। अरे यार, वो पूरा खेतवा है अपना ही आटे यार। कस यार बड़का भैया, तू इतना तेज मारे, देखा मूड़े में गुल्ला निकल गया। लग गा का? अरे यार, वो अपन खेतवा आटे भाई साहब। अरे भैया। हाँ। हमरे चक्कर में हमका काहे मारता है भाई? मारा तो नहीं यार, अपन खेतवा तो करवा, वो वाला हमार खेतवा आटे। कस यार बड़का भैया, तू फिर दोबारा मार दे ना हमका। मारा तो नहीं यार, खेतवा दिखा दे, ये खेतवा अपन ये देखा। साले। का भैया, फिर मार रहा है? सॉरी यार भाई साहब। भैया, हाँ ये भाई। कब्बे से मार मार सॉरी करता है। सॉरी कहा तही भाई। इनका की मार के इनका सौरा बोल के चला। मार, मार। अरे यार, ले, सौरा, सौरा ले। ले, ले। हाँ, यार, चल। सौरी, सौरी करता है। देखा यार भैया, सौरी सौरी बोलत रहन मार के, अपन लोग मार के उनका सौरा बोल। सही बोल रहे हैं भाई। काहे ओका मारे हो? अरे काका, उ ना हमका लोग के लाठी से मार मार के सौरी सौरी बोलत रहा। का? सौरी सौरी। तो हम लोग ओका मार के सौरा बोल के चला आए। अरे सौरी सौरी नहीं बोलत रहा। हाँ। उ पढ़ा लिखा लड़का है, सॉरी बोलत रहा होई। सॉरी? हाँ। काका, सॉरी के मतलब का होता? अरे सॉरी के मतलब ई है कि गलती मानत रहा।